अरे बड़ी नीक लागेलू सवरिया हई सड़िया में। अरे बड़ी नीक लागेलू सवरिया हई सड़िया में। अरे मन करे डाल दी अंगुरिया तोहरे हड़िया में। वाह वाह, बतावा, हमार आलू साला आधा आलू जाम बा, आधा यही पे बथुआ जाम गई बाटे। हाँ, अब एका हम सोचत हई घास निराई देई का, तब आलू परे, ना निराउब त सार का आलू परे, एसी अच्छा हम निराइन देई। हाँ, लेकिन एक बात बा भैया मोरे। ए बाबू, बाबू। चुप, चुप साले, एकदम चुप रहो। ए बाबू, ए बाबू, हम बैल ओल है का, जौन तू बजाए पड़ा बाटा खूंटा के यहाँ? अबे साले। ओही बेटी चोदो, वहाँ एक्कौ चप्पल साला नीचे ना पड़े, समझ नहीं आई? कुल ऊपरे पड़े। ए बाबू, हम करे का बाटी यार, जौन तू आया खूंटे के नहीं बजाए देते, हमार मूड खराब होइ जात बे। तोहार मुड़वा ना बा, तोहार गणियो खराब कर देब सरऊ। बाबू, तोहार इज्जत कर देना तो भाई हम मारे लागा भाई। ई बताओ साले, हमारे जेब में 500 रुपये कहाँ गवा? कौन रुपया बाबू? बेटवा, ओमे ना एक टकलहा मनई छपा रहा साले, 5 रुपये, मतलब 500 रुपये लिखा रहा साले। बोल कहाँ गा, कहाँ गा बोल? ए बाबू, तोहार पैसा, तोहार टकलहा मनई, हम ना जानी। अरे बेटवा, कहा थई काजे बताए साले, 500 रुपये उधार लइके आए, ओकर दे एक बार। बाबू देखा, हम चोरी करब छोड़ दे, कसम खाए खातिर। जब एक बार तोहार हम 100 वाली नोट चोराए रहे, तू हमका कपड़ा उतार के मारे रहे, इनार म लटकाई, तब से हम चोरी छोड़ दे बाबू, चोरी ना करी, कसम से कहा थी। अबे साले। हाँ बेटवा, एक बात कही, एक दान तोहार कपड़ा उतार के मारे है, अब को तोहार चड्ढी उतार के मार ले साले। बोल कहाँ के पैसा, बोल। बाबू यार, कैसे बताई यार, चोरी नाहीं करे, ये देखते हम घास निराए, हटा, हम घास निरावत है। अरे साले, कोटेदरवा के पैसा देख बे। बाबू, देखा, पड़ोसी उड़ोसी चोराए लगे होई, हम पैसा वैसा ना ली, तब चोर जिन का बताई देते। बेटवा, हम तोहे कब्बे समझावत है, वहाँ बहुत मार साले बे, मारे ना यही। अब बाबू, अब देख ला, जैसे हद से ज्यादा हो तो मूड खराब करबा, हमार तोहार मारपीट होइ जाए, बताई देते। अरे बेटी चोरो, अरे सिखावे आई हैं, 500 रुपये लग गायब हैं। बाबू, पैसा लेबा? अरे साले, दे जल्दी। पैसा लेबा? सारवा उहे मांगत आई रे। आज इनका हम चौचक पीट दे, इधर से लियाई चली तब। बाबू, पैसा लेबा ना? अरे साले, दे जाई हम, उचार ही। आवा, आना है, आवा, पैसा दे दी बाबू, चला। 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 आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। बेटवा, ऐसे चोरी करा करा, लेकिन हमें तुरंत दे देवा करा मांगे के बाद। अच्छा बाबू, दे देवा करी। और का बे? ओ, कहा थे बाबू, नोटिया तोहार एकदम करेंसी रही हो, नई नई ने? अबे साले। बेटवा, इतना ना ध्यान बा, लेकिन 500 रहा। 500 रहन? हाँ बेटवा, 500 रहा यार। ख्याल बा बाबू? अरे साले, हम धराई वाला, हमरे ख्याल नहीं रहे। अच्छा, तो जाना बाबू? दे साले, का जानी है मैं। अरे, ये बाप रे बाप, ई तो एक धाम बाबू बेहोश होइ गए। ये भाई, अब पुलिस लगे लगाई। हेलो, हाँ सर। अरे साहब, हे हमार बाबू कहत है ने, हमका इतना मारत मारत बेहोश होइ गए हैं सर, वो खुदे ये पुनः। हाँ, हाँ, आवो साहब, इनका पकड़ लइ जा, हमका मार के बेहोश होइ गए हैं। अब आवत तो हमका पकड़ के लइ जाए। सर, वो बुढ़वा इतना कमजोर निकल गयो, जानत हो सारे गाड़ी मारी थी एक लात, सारे झूठे मूड़े मार दे, सार बेहोश होइ गयो। आइए देखते हैं, बैठन मजा आएगा।